बहिन है, काहे नहीं 500 का 1000 लइ जा। देख अबे बोलाइत है। बेटवा रे! का है अम्मा, काहे खातिन बोलाया? हे बेटवा, तुम्हार बहिन कंचनिया जाए रही आज कॉलेज, इनके खातिन 500 रुपया निकाल के दइ दियो। अपन जौन कुछ लिए क होए, अपन लइ ले कापी किताब, खाए पिए क होए तो। हाँ अम्मा, काहे नहीं, दइत अच्छा निखारी के। ले बहिनी माँ, ले, लइ ले 500 रुपया। ठीक है भैया, thank U. ए अम्मा, thank U. हमारी अकेली बहिनी है, अपन पढ़ी लिखी जाए, काल का ससुरे चली जाई त नावै लइके हमार भैया पढ़ाइस लिखाइस। ए अम्मा, भौजी से कहि दिया अच्छा अच्छा नाश्ता बस बनाए खवाए दी, हम निकरी कॉलेज। बनावत तो है, का जानी का करत है घुसी। जैसे लागत अपने घर मा सहूरे नहीं सीख के आई कि सास नंद का यहाँ टेम से अपन नाश्ता पानी बनाए के दइ दीन करे। एक महीना आज हुए चाहती है के बियाहे के, आज तक का ई सुबेरे सुबेरे टेम से नहीं उठत है कि आराम से टेम से 8 बजे तक का नाश्ता पानी तैयार कर दीन करे। पतोहिया रे! देख लिहे अम्मा, का जानी का करत वही में घुसरी भौजी। एक महीना बियाहे का भैया भौजी का होई गई, आज तक का मजाल कि हमका 8 बजे से पहिले नाश्ता मिल जात होई। बतावा भला, हैं? 7 बजे बनाए के नहीं दे सकत, 5 बजे नहीं सोए के उठी सकत है, रात भरी के नींद नहीं पुरात जैसी। आराम से उठत, तसल्ली से बनावत फिरी। हे नंदरानी, बस आवतै रहन लइके नाश्ता। काली संझा कहतू रहे ना कि भौजी हमार खाना खाए के मन करत, त संझा का दाल फुलाई दीन रहे। आज सबेरे सिलौटी में बांटत बांटत ब्यार होई गई, त अब बनावा त लइके आवा, फरा बनावा है। अरे त जल्दी नहीं बांटी सकत रही, 4 बजे, 3 बजे राती में उठी के? हमारी बिटिया के टेम होई जाए कॉलेज में, यहाँ द्यार होई जाए तो। इनका का करे के अम्मा, अनपढ़ गंवार त है, इनका कुछ आवत है कॉलेज कॉलेज का पढ़ाई? इनका करिया अच्छर भैंस बराबर ही है। हे नंदरानी, ऐसा न कहा, तोहरिन खातिन देखो कितनी मेहनत करा है। दाल बांटत बांटत हमारी हाथ पिराए लागे। आ जौन है तुम्हरे मनपसंद का नाश्ता बनावा है, जौन है कि बीत न कहा, अबे कॉलेज का कहाँ टेम होई गई है, अबे तो तुम तो 9 बजे निकरतू रोज। हाँ तो 8 बजे का अबे खाए पिए में टेम न लागी, तैयार हुए तौने से सलवार सूट पहिरे बैठी है ना। रह दे, ले जा फरा वरा, हम ना खाबे। रह दिया, भर लिया जा तोहिन। जा, जा, हम हुआँ बाहर नाश्ता पानी कर लिया, भैया हमका 500 रुपया दिहिन। ये बीत न कहा नंदरानी, तोहरे मनपसंद का तो हम नाश्ता बनावा है। नहीं, नहीं, हमका नहीं खाए के तुम्हारी नाश्ता पानी, जा ले जा। अब जाती नन, खड़े खड़े मुंह का ताकत ही, हैं? हमारी बिटिया बाहर कर ले नाश्ता पानी, तोहरे फरन फुरन का जरूरत ही नहीं ना। इतनी मेहनत से दाल पीसा बनावा, सारी मेहनत में पानी फेर दिहिन नंदरानी, सोचती नहीं ना। अरे, ई बीत के चीजन में टेम लागत, मेहनत लागत है। अच्छा अम्मा, हम चली थे कॉलेज, कॉलेज में यहाँ अपन कुछ नाश्ता पानी कर लिया भाई। अबे द्यार नहीं भई, निकरती रोज 9 बजे, का कर नहीं सकती नाश्ता? इतनी मेहनत से बनाए के लइके आवा है, अब ना कदरी कर दिहिनी। जा बिटिया जा, कॉलेज में खाई लिहिस जा। अगले दिन। हमारी नंदरानी के बिचरियों का छुट्टी नहीं मिला था, कॉलेज वॉलेज पढ़ाई करती हैं। लाओ कितना जाला वाला लागा कमरा में दादा, हम झारी दई सब अच्छे से, झारी पोछ के बढ़िया पोछा ओछा लगाए दई कमरा में। बेडे पर चढ़ी चढ़ी के झारी दई अच्छे से। तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना, तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना। सासु रिसियइहैं हमार काव करिहैं, सासु रिसियइहैं हमार काव करिहैं। हाँ, सासु रिसियइहैं हमार काव करिहैं, बहुत करिहैं हमर ललन ना खिलइहैं, बहुत करिहैं, बहुत करिहैं हमर ललन ना खिलइहैं। तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना, जेठनी रिसियइहैं हमार काव करिहैं, जेठनी रिसियइहैं हमार काव करिहैं, जेठनी रिसियइहैं हमार काव करिहैं, बहुत करिहैं रोटी अलगे बनइहैं, बहुत करिहैं रोटी अलगे बनइहैं। तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना, तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना। ए भौजी है। हाँ नंदरानी बोला। हे भौजी है, के कहिस हमरे कमरा में तुमका झाड़ू बहारू करे का? दुनिया भर के कापी किताब रखे रहती है, कहूँ ऐसी से वैसी कर दिया, गंवार तो हाँ तुम एकदम। हैं, दुनिया भर के सामान हमरे कमरा में रखी रहत है, कहूँ ऐसी वैसी खोई खाई जाए, हैं, तो का होई? अरे तुमका कीमत ही पता है कापी किताबन का? हैं? हमसे बिना परमिशन लिए कैसे घुसी हमरे कमरा में? आई नंदरानी, काया का तो हम तो तोहार कमरवा ही खाली साफ करित रहन। हम सोचा कि कॉलेज वालेज करतू है, तुमका टेम नहीं मिलत है, ला हम सफाई फाई कर दई। जाला वाला देखा था झरियावे लागा, पोछा लगावे जाइत रहन, सब कमरन का सफाई कर लीना रहा, यहाँ रहिगा रहा। अरे नंदरानी, ऐसा काहे बोलते हो कि कॉपी किताब इताब का कदर नहीं? नहीं ज्यादा पढ़ी लिखी है ना, आय? कक्षा दुई तक का पढ़ी लिखी, लेकिन जौन है कि इतना तो जनते हैं कॉपी किताबन के कदरी। और रह गई चीज बत्त, हम कौनो ऐसी से वैसी तुहार सामान नहीं करा, न धरा उठावा। जौन जहाँ रही हुआँ सब परी देख लियो, चाहे तुम चेक कर लियो। हाँ, खाली झड़ुए बहारू कई रहे न, पोछा लगाए के सामान तुहार पूरी के पूरी रखी बहिनी। चोरी वोरी के इल्जाम न लगा, हम ऐसी नहीं जैसे समझतू है। तोहार कौन भरोसा भौजी, चोरिन कर लिए, कौ जानत है? हमार महतारी सोने का सामान बचपन से बनवाए हैं, काने के टपसे बनवाए हैं, पायल बनवाए हैं, कंगन बनवाए हैं, सब हमें अलमारी में यही कमरा में रखे हैं। कहूँ चोराए के अपने कमरा में धर लियो, अपने बक्सा बुक्सी में धर लियो, कौ जानत है? अब बाद में मुकरि जाओ। अरे तुम जैसिन का तो हम बहुत जानी था बहिनी, एक महीना आए नहीं भई तुमका हमारे घरे बियाह करी के, सब घर भरन में यहाँ छुछुआवे लागी हो। ए नंदरानी, बस ही करे, ई का आय कही रही हो? अरे ई घर में आयन बेही के, आय, हमार अधिकार है घर का साफ सफाई करे, ध्यान रखब, चोरी के इल्जाम न लगाओ नंदरानी, हम ऐसी नहीं जैसे समझतू है। ए भौजी, आजकल केहू का भरोसा नहीं न। आज की बाद हमरे बिना पूछे जाचे हमरे कमरा में आयो ना, बताए दीना। आ जा हियाँ से निकल जा, पोछा पाछी लगावे की जरूरत नहीं न, हमका लगावे के होई लगोब, नहीं परा रही सार। हे भगवान, हमका तो हियाँ नंद हमार सास पराए कैसे समझा थी? ई घर मा बेह के आयन है, एक महीना हमरे बियाहे के भई है, अतना पराया पराया काहे लागत? हमका तो अब ससुरार आपन लगत ही नहीं न कि ई हमार घर आए। चलो होइहैं, इनका नहीं नीक लागत त ना हम इनके कमरा में सफाई करब। ए दीदी, जीजा से कहि दिया लइके चले आवे, देखा बियाहे में नेवता दीना रहा, आए नहीं पाए, दुई जने आए। अब बियाह होई गा, बियाहे के एक महीना होई गई बेटवा के हमरे, अब तक घूम जावा के बहिनो नहीं छुट्टी मिली। का करी बहिनी, तुम्हरे जीजा के छुट्टी नहीं मिला, तब नेरे नंगीचे हुए तो चला आवे, अब बम्बई में अत्ती दूर रही थे, अब छुट्टी लिए तो कम से कम महीना खान के छुट्टी रहे तब तो ठीक है, अत्ती दूर किराया भाड़ा लगा के आवे तो, हैं? और दुइया के दिन के छुट्टी मिला तो एमे का हुआ, अपने कहा तो घरे जाई, कहा तुम्हरे घरे आई। एक खातिन जब महीना खान के छुट्टी मिली तो अउबे घूमे फिरी। पतवाह का देखबो नहीं भई ना, पतवाह का देख लिया भाई। ठीक ठाक रहा था पतवाह, हैं? हाँ, वही के का होई, ठीक ठाक तो रहा था। चल दीदी, लेकिन जीजा से कहि दियो कि हाँ, कि बुलौती रही हमें, जौन है कि छोटके जानी आए जाए जरूर। ठीक है बहिनी, वहाँ आए जाब। और कंचन ठीक है कि नहीं? का चल रहा है इस समय पढ़ाई लिखाई में? हाँ, कंचन बिटिया हमार ठीक है, अब यहू का बियाह की तैयारी करबे साल दुई साल बाद, कॉलेज कर रही। अच्छे, अच्छे, चलो लड़का वड़का ढूंढे रहो, ठिकाई जाई तो निपटाई दिहो। हाँ दीदी। अम्मा रे! अच्छा दीदी रखी तो फिर देखी बिटिया काहे का बोलाए रही। ठीक है बहिनी। का या बिटिया इतने गुस्से में काहे है तो? ए अम्मा, भौजी का समझाए लिया, हमरे कमरा में यहाँ धरी उठाए रही, कौनो सामान ऐसी से वैसे होई जाए, कौनो कॉपी किताब ऐसी से वैसी होई जाए, तो जिम्मेदार होइहैं? ना पढ़ी ना लिखी, जानती हूँ कुछ, हैं? कौनो सामान खोई खाई जाए, वही में हमारे पायल रखे हैं, सोने के कंगन रखे हैं, सोने के टपई रखी हैं, सब सामान रखी है, और वही में यहाँ जौन है कि छौछियाए रही कमरे में यहाँ। तोरे कमरा में घुसे के वही का कौन जरूरत? अब्बे देखा बोलाई था ना, एक महीना बियाहे के नहीं भई, आए के पूरे घर में कब्जा जमावे चाहती है नानी। पतोहिया, ओ रे पतोहिया, मालकिन बनी है, मालकिन हमारे घर की। का है सासू अम्मा? का रे, ज्यादा मालकिन बने का शौक लागी है, आए? हमारे बिटिया के कमरा में यहाँ का धरी उठाए रही पहिनेन से? नहीं सासू अम्मा, कुछ नहीं धरी तो उठाई, तो बस ये कमरा का जाला साफ करी रहन, साफ सफाई। हम सोचा कि लाओ सबके कमरन में यहाँ पोछा झाड़ू कई ली ना, यहाँ कमरा में बाकी है तो वहीं खोल के वहाँ जाला वाला साफ करी रहन। अब जाइत रहन पोछा लगावे। नंदा रानी सक्की आती झूठिन कहीं है, चोरी के इल्जाम लगौती, हम ऐसी नहीं सासू अम्मा। केहू के मन का काऊ चीखा है, केहू कैसा, केहू कैसा नहीं ना। अब एक महीना बियाह के नहीं भई, ज्यादा मालिकाना हक को लिए कोशिश कर रही हूँ, अपने काम से काम मतलब रखा करो। इनसे कह दिया भौजी से, आज के बाद ही हमरे बिना परमिशन के हमरे कमरा में घुसिहैं ना। सुन लिया कि नहीं सुन लिया हमारी बिटिया का कही सी? हाँ सासू अम्मा, सुन ली ना है, हम कान पकड़ी थे, हम कहियो ना जाबे। जाब अपन काम करा जाए, तो टेंशन न ले बिटिया, अब ना जाई वह कमरा में यहाँ। हे भगवान, हे नंदा रानी, ये तनी छोटी सी बात बताई दिन सासू अम्मा से हल्ला देवाई ना, अपना जाओ नहीं कि चिल्लानी। मनई कहा थी ससुरे जाओ तो नंद सखी सहेली बनी के रहती हैं। हमार तो नंद कैसी है भगवान। चल बिटिया, कुछ खाए पिए कि नहीं? अगले दिन। ई का है कहा तो जी? का है कही थे, जौन कही ठीक है तो कही थे। चलो अच्छा ठीक है। हाय राम राम राम। बतावा भला, दिन दहाड़े भैया भौजी बताओ केवारा बंद करके दिन में बतलाए बोली रहे, केवारा बंद करके बतावा भला। बहिन जाई था अम्मा से बताई था जाए, शर्म लिहाज तो बचबे नहीं भाई। अम्मा से बताई था जाए तो अम्मा ही बताई निका। अम्मा, ए अम्मा। ए बिटिया हमारी काहे का बोलावत है? का या बिटिया? अम्मा, देख तो चले जा ना। का या बिटिया, अब का होइगा? अरे अम्मा, भैया वही तर के होइगा, वहू के शरम लिहाज नहीं बिल्कुल। का होइगा बिटिया? अरे अम्मा, केवाड़ा बंद करके दोनों हुत्त लगाए हैं। बतावा भला दिन दहाड़े, देख ले रे अम्मा, दिन मा केहू एबी त घुस के बतलात कमरा में बैठ के, देख तो चले तई। ई का आय कहा थी? दिन मा घुस के बतलात ही बैठ के केवाड़ा बंद करके। ई पतोहिया कौनो काम धंधा नहीं न का? अरे हमरे बेटवा कहिया ई तो अच्छा फंसाए हैं। ई का बहिन लेन पन्नल लियाबे त हाथ से निकल के कब फुर्र से उड़ जाई पता ही ना चली। चल देखी त चले भला। अपने बेटवा के थोड़ा धमकियाई चले। बता भला लाज शरम त हइये न इनके घर मा सयानी बिटिया है बहिनी है। ऊ त हम अचानक चली गए ला भौजी से खाना मांगी लाई। देखा हा हुत्त लगाए कमरा मा। चल अम्मा देख तो चले भला। चला अच्छा तुम आराम कर लिया, हमहू का काम बहुत अबे घर मा है। अरे बैठो ना थोड़ी देर, काम तो दिन भरे रहत है। देखे अम्मा देख ली है। बेटवा, ए पतोहिया निखरी त बाहर तई। का आय अम्मा, काहे कहिया जवन आवाज लगायो? सासू अम्मा कहूँ गुस्साए तो नहीं गई, दिन मा बैठी बतलाई थी। अब काव करी, इन्हुन के तो कहा माने के पारा थी। ई बार बार कहा थी कि आओ थोड़ी देर हमरे साथे बैठ लियो, खाना खाई जब तक बैठ लियो, फिर वही के बाद ही अपन काम धंधा करियो। का रे पतोहिया, शरम लिहाज भूली खाया, हैं? तोई का नहीं देखाते कि सयान नंद तोरी बैठी है, हैं? केवाड़ा दई के जौन है कि बोली बतलाए रही बंद करके, हैं? रात कम परत है का? अरे अम्मा, वही का कुछ न कहा, उ तो काम करे जात रही, कपड़ा उपड़ा धोवे जात रही। हमही ने कहा कि 2 मिनट बैठी जा जब तक खाना खाई, त फिर वही के बाद जाए धोए लिहे जाए, काम धंधा तो दिन भर करा थी। हाँ सासू अम्मा, हम तो काम धंधा करे जाइत रहे ना, मुला 2 मिनट कहीं बैठ जात, हम बैठ गए ना। देख लिहे अम्मा, देख ले, कभी जबान लड़ावत है भौजी, आ भैया का देख ले, भौजी के कइती कही रहा, भौजी के कइती, एक महीना आए नहीं भाई बियाहे के, देख ले कैसे साइड ले रहा भौजी के। का रे कंचनिया, आगी लगावा करत ही आए? अरे थोड़ा सहूर सीख, बड़ी सयानी होई रही। ऊ का सहूर सीखै? सहूर तो तुम्हरे दुई जनन के नहीं कि जौन घर मा इतनी बड़ी सयानी बहिन बैठी है, हैं? केवाड़ा दई के भी तो बतलाए बोले के चाहिए, रात कम पड़ गया रहा बेटवा। आई तोहार मेहरिया बिल्कुल हमरे बेटवा का यहाँ गुलाम बनावा चाहत है नानी। आई नहीं कि यहाँ का कब्जा सबके ऊपर जमावे लागी। अम्मा, तुमका का बोले के चाही, का न बोले के चाही, बिल्कुल तुम्हरे तमीज नहीं जरा सा भी। अरे शादी ब्याह भवा हवे हमार नवा नवा, बोल बतलाए नहीं सकी थई। फालतू का यहाँ दिमाग खराब करा कर तू, जब देखो जब। हम जाई जाए। नानी, तुमका तो सोचे के चाही। अरे हमार बेटवा कह दिस तो तुम बैठी नहीं गई, वहाँ केवाड़ा बंद करके, हैं? सासू अम्मा, गलती होई गए, अब ना बैठबे केवाड़ा बंद करके। हम सोचा तीनी कि इठे बोल बतलाए रहन बगले बगल तो सबके घर बने हैं, कहूँ के सुनी न लिए कौनो बात ही खातिन जौन है कि बंद करवाए दीन न है तुम्हरे बेटवा। बाकी जौन है कि गलती होई गई, आगे से ध्यान रखब। ध्यान रख लिया आगे से, ध्यान रखब। आई तो ना तो पता न चलते। चलू अम्मा, खाना निकाल के ले आ दुआरे हमका खातिर। ठीक है नंदरानी, लाई थे। हमरे बेटवा गुलाम बनावे के कोशिश न करेउ नानी, बताए दई थे। आ ज्यादा वही के ऊपर हक न जमाओ। मेहरिया बन के आई, बस मेहरिया भर के रहो। मालिक बने कोशिश न करो, बताए दीना। चल बिटिया। हे भगवान, हमका तो रोजे ही ताना बाना मिला थी। वहू गुस्साए के चले गए हैं। अब बतावा भला, नवा नवा बियाह भवा भाई, 1-1.5 महीना भई का बोली बतलाए नहीं सकी थई। अब तिनी के कही दीन बैठ जा हमरे लगे 2 मिनट, खाना खाई थे, बोल बतलाए लई, फिर ओके बाद चले जाबे ड्यूटी पर। तो का कही कि ना बैठब बोला बतलाब। अब इनकी ना सुनौ तो ई कहा थी सासू अम्मा नंदरानी की ना सुनौ तो ई सुनौती है। हम करी तो का करी? नंदरानी के सोचे के चाहिए, बताओ, एक छोटी छोटी बात बताई देती है अपने अम्मा से। कैसी नंद मिली हमका भगवान। अरे बहुत घरन में यहाँ ऐसी ऐसी नंद रहती कि एकदम सखिया सहेलरी बनी के रहती हैं। का करी हम? अगला दिन। आज जल्दी जल्दी सब काम निपटाए दीना है, बस ई बासन मांजे का रही गए हैं। यऊ मांज धोए के धर दई, आज 9 बजे खाना बनेगा, बासन चौका होइगा, छुट्टी मिल जाए। हाँ, रोज नंदरानी का द्यार होई जाती, आज द्यार हुए के सवाल ही नहीं ना। आज 7 बजे खाना पानी बनाए के धई दीना है। बस यऊ बासन मांज लई, छुट्टी मिल जाए, अपन खाए पिए रह जइहैं बाद में। हेलो। का बिटिया, ससुरे गई अपनी महतारिन का भूली गई? नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना, काम धंधा करा करी टेम नहीं मिलत ज्यादा। अरे बिटिया, इतना नहीं काम धंधा में बिजी रहवा जात है। अब भाई 1-1.5 महीना बियाहे के भई तोहरे, हैं, अतनी जल्दी हम कैसे भुलाई जाबे? तुम कैसे भुलाए गए अपनी महतारी बिटिया? बच्चा, तोहार आदत परी रही बिना बात करे तुमसे चैन नहीं परत बिटिया, बात कई लीन करो महतारी से। अच्छा ठीक है अम्मा, कई लियावा करो, काम धंधा की जिम्मेदारी बढ़ी गई, जनतुआ अकेली पटवाई घर की, ई तो है नहीं इनके दो चार ठाई बैठी हैं। ऊ तो सब समझी था बिटिया। और बता बिटिया, का होई रहा? ए अम्मा, नाश्ता पानी बनाए के धर दीना है, खाना पानी बनाए के धर दीना है, बासन मांजित है। अरे बिटिया, इतनी जल्दी सब बनाए डारियो? का करी अम्मा, नंदरानी कॉलेज जाती, किंचो दियार होई जात तो नीक नहीं लागत है ना, यही खातिन बनाए डारेन। अच्छा बिटिया, अच्छा बिटिया, गर्मी में यहाँ अपन जौन है कि सूट वूट पहिरौती कि नहीं तोहारी सास है? आजकल तो सबे पतवाहै सूट वूट पहिरती हैं। अरे हियाँ पाँच छह जोड़ी जौन नीक नीक सब सूट धरे रहे हैं, लई जा तू उठाए के, अब की दामाद बाबू के साथे अउतू तो अपन पहिरव आढ़व जाए। ए अम्मा, कैसी बात करत ही? साड़ी छोड़ी हियाँ सूट उट थोड़े केउ पहिरे दई। हियाँ जौन हमरे घर में अलाउड नहीं न, हमारी सास जौन है साड़िन पसंद करती हैं, सूट उट उनका पसंद नहीं न कि पतवाहै पहिरे। अरे कौने जमाने में तोहारी सास जीती हैं, आजकल तो सबे पतवाहै पहिरती ओढ़ती हैं ना। दिने में पहिने तो शाम शाम रात में पहिर डारे, अपन खतम होइ जाए, महंगे महंगे सूट धरे हैं। ए अम्मा, अपन का करिहो, धरे रहो नहीं, केहू का दई दिहो, का बताई हम। चाचा के बिटिया उटियन का दई दिहो, पहिरी ओढ़ी डरिहैं। महंगे महंगे सूट तो हमार रहबे भए, लेकिन हियाँ जौन है कि ना पहिरे ओढ़े दिया है अम्मा। तुम्हारी बात दूसर की, जौन तुम अपनी पतवाहन का पहिरौतू ओढ़ौतू है। अबहिन अम्मा से बताई जाए, हमारी महतारी का बुराई करती हैं। चलो, कौनो बात नहीं बिटिया। हाँ अम्मा, वही तो हम कही त रहे ना। आज उ पतोहिया 4 बजे से उठ के खरभर खुरभुर लगाए हैं, लागत खाना नाश्ता बनाए के सब धर दिहिस। अम्मा रे! का या बिटिया? अरे अम्मा, देख तो चले, तोरी कैसा बुराई करम जुटी तोरी पतोहिया। हाँ, अपनी महतारी से कहा था ने कि हमका सूट सलवार नहीं पहिरे देती हैं, अब जौन है कि कैसे हमने पहिरी, और पता नहीं का का तोरी बुराई करत हैं। हाँ, भौजी जौन है कि अपने महतारी से मिली के, देख तो चले तई। का? अब हियाँ नानी सूट सलवार पहिरी है ससुरे मइहाँ, किंचा शरम लिहाज है कि नहीं है? अरे वही के महतारी अपनी पतवाह का पहिरावत है, ई खातिन सलाह दे रही कि जौन चार पांच जोड़ी सूट ने रखे, लई जावा हुआँ पहिरो ओढ़ो। अच्छा, तो वही हमरे घर के मालिकाना बनी है? उनकी महतारा जौन कहिया जौन हमरे घर में, वही के हमार चलता हमरे घर में। चलो अम्मा, चल देख तो चले। चलो बे नानी का बताई चले हम। हे बिटिया, ठीक है, जिम्मेदारी संभाल रही, ई तो अच्छी बात है, लेकिन कहीं कहीं फोन कर लीन करो। ठीक है अम्मा, टेंशन काहे ले आती हैं, हम खुश हन, सब बढ़िया ठीक ठाक है, टेंशन ना ले। का रे पतोहिया, करी भाई अपने महतारी से चुगली? का रे, को कहिस रहा के महतारी से चुगली कर सबेरे सबेरे बैठ के? अब यही काम धंधा रहि गा है। अब का पट्टी पढ़ाए रही तोरी महतारी कि हियाँ से महंगे महंगे सूट जौन रखे लई जा पहिरो आढ़ो जाए, हैं? तोहार महतारी कहिया कहाँ चली? अरे पहिरौती होइहैं, अपनी पतवाहन का पहिरौती होइहैं, हम ना पहिरौबै, ठीक है? हे भगवान, ये नंदरानी तो कहूँ का ना छोड़ी हमका। ई का जानी कहाँ से परधी लागी सुना करत है। का है भौजी भुन्न भुन्न लगाया है? उ तो कहा हम चली आवा सबेरे सबेरे कि देखी का होई रहा, तो अपनी महतारी चुगली चबाई करम जुटी, हमारी महतारी का बुराई करती है। का रे, तो सुधरे वाली नहीं ना। आज के बाद जो महतारी का अपने फोन करे तो हमसे बुरा केहू होई ना, हम बताए दई थे। अरे ए अम्मा, इके मोबाइलवा ले लिया, बातें ना करे के पावई। ला मोबाइल दिया हमका। लिया नंदरानी, ले लिया। अब ठीक, अब देखे कई भी तुम बात करते हो, मोबाइल हमारे हाथे में। चलो, यह मोबाइल हमका बोले बतलाए के होइगा हमारी सखिया सहेलिन से। आज के बाद कौनो बात करे के जरूरत नहीं, अपने काम से काम मतलब, अपने घर दुआरे रहो, ठीक है? महतारी से बात करे चली, एक एक घंटा बैठी बतलाइहैं महतारी से, घर का काम परा है। कहाँ सासू अम्मा, आज 4 बजे से उठ के जौन है कि सारे काम धंधा करके धई दीना, नाश्ता पानी बनाए, खाना पानी बनाए के। हम तो जौन है कि कहीं फोना नहीं करी थे, जौन है कि आठ आठ रोज बीत गई, हम नहीं बात करा अपनी महतारी से। हाँ तो का करे, कौनो एहसान कर दियो का कि अपनी महतारी से बात नहीं करियो? हे अम्मा, आइसक्रीम वाला आवा, देखा सुनाई परत, आइसक्रीम लई दे चले। अरे हमारी बिटिया आइसक्रीम खाई, चल लई दे चले। ए सासू अम्मा, हमारा खाए का मन है, एक हमहू खातिन लई दिहा। हमरे बिटिया का पटैती चढ़ी का तोहरे, आय? लरिका बानी है, लरिका आइसक्रीम खाई है। सासू अम्मा, लरिका वाली कौनो बात नहीं, हमारा बहुत दिन से खाए का मन रहा है, अब आए गवा त हमहू के एक ठे लई दिहा। देख लिहा अम्मा, हमारे पटैती करे चली है, मने हम ई घर के बिटिया आहिन, रानी आहिन, जौन है कि रानी बिटिया आहिन, हम जौन करबे, जौन खाब पियब, जौन पहिरब ओढ़ब, यौ करी है, जैसे इनकी महतारा सिखौती कि सूट सलवार पहिरब। मतलब इनकी महतारा जौन हमार बराबरी करवाए रही अपनी बिटिया से। चल बिटिया, हम लई दे चले तोही का। अब यह हम अपने नैहरे में होई त हमार बप्पा चाहे बिटिया होए चाहे बेटवा, सबका एक परिवार का एक समान बराबर ही मानत रहा, बराबर जौन चीज लावे खाए पिए सबका बराबर ही दिए। लेकिन हमरे हियाँ घर में भेदभाव होत है, काम धंधा करी, सब कुछ करी, खाए पिए का बताओ नंदरानी के बराबरी नहीं कर रहन, लेकिन खाए पिए के मन हुआ तो कह दीना। काव करी, महीना डेढ़ महीना होई गई, आइसक्रीम तक का खाए के नहीं मिली। हमरे नैहरे में यहाँ पंचे रोजे बर्फ आइसक्रीम बिकाए आवत रहे तो लईत रहे ना। मन चटपटाए के रही गवा आज तो। सबसे ज्यादा शौकीन हमरे घर में हम ही नहीं है ना आइसक्रीम खाए का। हमारे फोनो लई गई नंदरानी, अब हम बात कैसे करब? महतारी हमारी टेंशन में ना होई जाए, कहत रही कि बात कई लीन करे बिटिया, अब हम काव करी, कैसे बात कई ले? अब संझक भी आई है तो उन्हें वाले फोन से कई ले आवा करब कहियो कहियो। हे अम्मा, कतनी नीक लागी रही ना, ऑरेंज ऑरेंज टेस्ट आई रहा। हाँ, बढ़िया तो लागत है, खाई ले, चाटी ले जल्दी जल्दी यहाँ आइसक्रीम बर्फ, नहीं तो गली जाई। ए अम्मा, हम कहित रहन ना, काली कॉलेज जाबै, त काली फिर ना 1000 रुपया देवाई दिहा। वो का है ना कि काली हमारी सहेली कहती रही कि हमका जौन है कि खवाई दिहा सब चीज। बहुत दिन से जौन है कि किट्टी पार्टी नहीं हुआ था हमार सहेली सहेलिन के, तो किट्टी पार्टी नहीं करा गवा। तो हम कहा कि चलो ठीक है, 1000 रुपया हम ले आबे, 1000 1000 तुम सब जनी ले आयो। तो ना हुए तो भैया से देवाई दिया तो हमहू लइके चली जाबे, नहीं बेइज्जती होइ जाए हमारी। अरे बिटिया, बेइज्जती काहे का, हम देवाई दिया, अब टेंशन ना ले। अच्छा आइसक्रीम चाटी ले चाटी, नहीं तो गली जाई। ठीक है अम्मा। कितनी टेस्टी लागत है ना अम्मा? बहुत नीक। आज हमार आइसक्रीम खाए का बहुत मन रहा है। अब काव करी हम, का जनी कहाँ का रहि गए हमें भला। फोनो तो हमरे हाथे में नहीं कि भला फोन ही करी के कहि दे सबकी खातिर आइसक्रीम लिहे आयो। आज बड़ी ब्यार होई गई, अब आए नहीं, लागत है कि ओवर टाइम ड्यूटी करे लाग का। अरे सरला, तुम सोई नहीं ना अबे तक का? हे जी, कैसी बातें करत, कैसे सोई जाई? अबे तुम आए नहीं, 11 बज रहे हैं, हम कैसे सोई जाई? आई खाना वाना अबे खाए नहीं, तुमहिन का इंतजार करी थे। अरे तो फोन नहीं कर सकतू रह्यो? फोन कैसे करी? तो फोन तो नंदा रानी के लगे हमारा है। कंचनिया के पास काहे फोन है? अब का करी, अपनी महतारी से बतलाई तो रहन, तब सासू अम्मा के पसंद नहीं आवा, तब छोड़ाए लिहिन नंदा रानी। ये हमरे महतारी का, हमरी बहिनी की आदत ही कबो न सुधरी, करी तो हम का करी? अच्छा तुम टेंशन न लियो, काल सबेरे बात करबै। अउ बताओ का बात है, काहे खातिर न जौन है तुम्हार चेहरा उतारा है इतना? का करी जी, फोन करवैया रहे ना, वो का है ना कि आज वो आइसक्रीम बिकाए आई रहे, सासू अम्मा नंदा रानी खाए नहीं, हम कही तरह एक ठे हमहू का लई दिया तब नहीं लीन, तब से हमार जू वही आइसक्रीम पे धारा है। वो का है ना कि आइसक्रीम हमारी फेवरेट, हमका बहुत पसंद है। बस इतनी सी बात है। अच्छा तुम बैठो भाई, हम तुम्हारी खातिन चुप्पे से लइके आई थे। अम्मा बहिनीवा सोए के दुआरे, हम जल्दी जाई, जल्दी से लइके आई थे। ए जी, लायो ना तो एक सासू अम्मा के, एक जौन नंदा रानी खातिन, एक हमका, एक अपना, चार लइके आयो कम से कम। अरे चार का होइहैं, गल गुलाई जइहैं, अपने घरे फ्रिज थोड़ो धरी है। अब जौन है कि अम्मा बहिनीवा सोए गई हुई, अब सबेरे न उठी हैं, अब जौन है कि तुम खाए लियो, वही तो खाए नहीं भाई। नहीं जी, अब हमका नहीं नीक लागत कि खाली हमरिन खातिन लइके आओ। जानी मानी गई सासू अम्मा तो तुमका थोड़े सुनइहैं, चारी बातें हमहिन का सुनइहैं। अरे तुम बेफिक्र रहो, हम लइके आई थे, अच्छी वाली लइके आई थे, कोन वाली, ठीक है? हे भगवान, बस लावे गए कौनी तरह को पकड़े न लिए। वैसे तो नंदरानी सासू अम्मा सोए नहीं गई, 11 बज गए, पता नहीं मिलबो करी कि ना मिलबो करी। काउ पता जौन बड़ी बड़ी दुकानें खुली रहती हुए, शोरूम वाले मिल जात हुए। चल अब हम तो हुआँ खायन, सरला के दे दे बढ़िया खाए, काजू बादाम वाली आइसक्रीम बढ़िया कोन वाली। सरला देखिहैं तो खुश होइ जइहैं। 50 वाली आइसक्रीम लाए आए हैं बढ़िया, अब जौन है खाए के एकदम तबीयत खुश होइ जाई उनके। दादा रे दादा, अतनी महंगी काजू बादाम वाली आइसक्रीम, कोन वाली? अरे दादा दादा, वो तो रात में कहाँ हमरे उठी गए, जौन है पानी पियास लागी रही, अब न पियास लागी होते न उठी तो हम जनबो न करी ता। बाप रे बाप, हमार भैया भौजी का चुप्पे चुप्पे खवावत है, पियावत है। ई बात अबहिन आधी रात का अम्मा के उठी के बतावे के चाही। अबहिन बताई जाए हम। आइसक्रीम खाई हमरे चोरी छुप के। बतावा भला, काजू बादाम का आइसक्रीम हमरी खातिन भैया कहियो न लावा। सरला। सास नंद चाहे जैसे हुए, हमार आदमी ठीक है तो हमका ई घर मा नीक लागत। आदमी वैसे मिल जाते तो फिर ई घर मा रहा मुश्किल होइ जात। का करे गई, अब धीरे धीरे सुधरिन जइहैं सासु नंद। हमारे आदमी हमका साथ दिया तो हमका कमी नहीं लागत। अब देखतू नहीं ना, आधी रात का हमरी खातिन आइसक्रीम लिए गए हैं। सरला, देख लियो, तुम्हारी खातिन काजू बादाम वाली आइसक्रीम लइके आवा, बढ़िया 50 रुपया वाली कोन वाली, लियो खाओ। ए जी, तुम कितना मोहात है हमका। मोहाबै ना। बतावा तो भला, वाह बच्चा वाह, मेहरी के गुलाम तो खूबे अच्छे से बने हो। हमारी बिटिया न बतावे तो हम कुछ जनबे न करी। काजू बादाम वाली आइसक्रीम बता, आधी रात का अकेले अकेले खवाए रहे हो। आय? हमारी बारे में कहीं सोचे, हमारी बिटिया के बारे में सोचे है, काजू बादाम वाली आइसक्रीम खवाए हो, हैं? ए अम्मा, भाई कहि दिया तो तुमहू का खराब लागी। तो कहि ना दिया भैया, आय, जब मुँहे पे बात आई गई तो निखार दिए के चाहिए, बताओ ना। हे कंचनिया, तुहू का सोचे के चाहिए, बड़ी सयानी होई रही, आय? आखिर तोय अम्मा आइसक्रीम खाए लिए, भौजी खातिर नहीं लिए, आय? का उका जुना आई का? वाह दिया खाओ, चुगली कर दिया था, बता भला हमरे बेटवा से एक एक बात चुगली करत है। यहै सहूर नानी सीख के आई इनके नैहरे वाले, यहै सहूर सिखाई के पठाई कि महतारी बेटवन में लड़ाई करवाओ। सासू अम्मा, हम का करी, हमार बहुत खाए का मन करत रहा दोपहरिन से, लेकिन तुम नहीं लियो तो हमारे मुँह से निखरी आवा है। जानी बूझ के सब बताई ना, एक्टिंग करती है, एक्टिंग। हेलो। हेलो दामाद बाबू। हाँ सासू अम्मा, पाँव छुइया तनी, रात का फोन करियो। ए दमाद बाबू, काव करी, हमारी बिटिया का फोन नहीं मिलत है। आ जौन है कि इनसे कहि दिया कि इनके बप्पा का तबीयत बहुत खराब है, उनका देखे के माने बिटिया, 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 बिटिया रट्टी लगाई है। ती काल लइके चले अउतू। अच्छा ठीक है सासू अम्मा, टेंशन ना ली, हम लइके चले अउबइ। हे भगवान, लागत हमरे बप्पा के हार्ट अटैक फिर से आइ गवा का? हे सरला, तुम तैयार होइ जाए, काली सबेरे सबेरे लइके चलबे, तुम्हरे बप्पा का तबीयत बहुत खराब है। हे भगवान, सब नीके करे हमरे बप्पा का साथे। हमारे बप्पा का एक बार हार्ट अटैक आइ चुका है। अरे तुम परेशान काहे होतू हैं? ए बेटवा, का करिहे जाए के? फोने पे बात कराए दियो इनके बप्पा से। और का भैया, ई चली जइहे तो सबेरे सबेरे नाश्ता पानी, खाना पानी, दाना रोज को बनाई? हमका सबेरे सबेरे रोज कॉलेज निकरे का परत। जाओ अम्मा, जाओ बहिनिया, कितना स्वार्थी हो तुम पंचे, हैं? वह ना अपने महतारी से बात कइ सके, वही का फोन छोड़ाइ लिहे, हम नहीं बोला, हैं? अब बताओ भला, हम सोचे रहा सबेरे बात करबे, अब बात है तो बोल रहन, हैं? काहे लिए का फोन छोड़ाए? वो अपने महतारी से बात नहीं कर सकत, शादी ब्याह होइगा, ओका खरीद लिहो का तुम पंचे, हैं? अपने नैहरे ना जाई, ओके बाप का तबीयत खराब है, तुम्हरे खाना बनावे खातिर वो नैहरे ना जाई, इतना स्वार्थी, अपने बारे में सोचो खाली, वही के बारे में नहीं सोची सकत हो। वाह बेटा वाह, खूब पतोहिया पट्टी पढ़ाइस, वाह, का जबान लड़ावा थी। ए अम्मा, मारी के एक ठे मुंगरी तो सुद्ध परी जाए। हमरे भैया का पट्टी पढ़ाए के, हैं? देख लिया अपनी कैती कर ली, हमार भैया देखो वही के बोल बुआला थी। हे अम्मा, हे बहिनी, खबरदार अगर मुंगरी मारे तो हमसे बुरा केउ होई ना, हम तुरंत पुलिस बोलाइ लियाबे। हाँ, और तुमका पंचन गई है ना, अच्छन से हम बतउबे फिरी, अच्छन से अंदर होइ जइहो दोनों जनी, अपने पतोह के परेशान करे के चक्कर में गिरफ्तार कर लेई बहिन पुलिस तुमका पंचन का। बहिन या बहिन हम कॉल करके बोलाए रहन, तुम पंचे ज्यादा अति कर लिहो। आए, हम बोली तो नहीं कि हमार महतारी आए, हमारे बहिन आए, आए, लेकिन हमारे ना रहे के बाद इतना परेशान करा तुम पंचे। अब बताओ भला, हमरे आगे आगे जब तुम पंचे मुंगरी उठाए लिहो, तब पाछे से का का कहत होई हो? हे भैया, नहीं पुलिस उलिस ना बुलाए, नहीं थाने वाने में चली जावे तो का होई? अरे बेटा, तोहरे हाथ जोड़ी, हमसे गलती होइ गए, पुलिस उलिस ना बुलाए भैया, पुलिस केस कर दिया है तो हम जेल जावे, तोहरी बहिनी वो जेल जाई। तो ठीक है अम्मा, आज की बाद प्रॉमिस करो बहिनियों, कंचन तुमहू, आज की बाद पिछला वाला दौर ना दोहरावे के पड़े, हम बताए दी ना। अच्छे से जिए दियो अपनी पतोह का, तुमहू पंचे अच्छे से जियो। इतनी नीक तोहारी पतोह मिली, इतनी गुणीवान, इतनी संस्कारी, अब वही का कदर तुम पंचे नहीं करे जाने हो। ए बहिनी, चुप्पे चाप मोबाइल लौटा दे अपनी भौजी का, यहाँ नहीं अंदर ही कराई दिया तोही का। ए भैया, अंदर ना कराए बहिनी, ही लग गई लौटारी त फोन। ले भौजी, फोन लइ ले, हमका माफ कर दे। हे भैया, अब फोन ओन ना करे, हम बताए दी ना। तो ठीक है, अच्छे से रहा करो, ज्यादा टोका टाकी करे के जरूरत नहीं ना। अरे वहाँ एक इंसान है, इंसानियत के नाते तो थोड़ा अच्छे से रहा करो, कहू के साथे पेश आवा करो, हैं? वो घर के पतोह है, घर के लक्ष्मी आए, घर के जौन है बहुरिया आए, तुम्हारी भाभी आए, ओके कदर नहीं करे जाने हो तुम पंचे। आज तक का हम कुछ नहीं बोले न, सारी भड़ास आज निकाले न हम। देखी सुनित बहुत दिन से रहन हम। बता भला, ओके बाप का तबीयत खराब है, आ तुम पंचन का अपनी अपनी पारी है, बात कर लिए फोन से खाली, देखा ना जाए। काली ना हम सबेरे लइके जाबे, बहिनिया तुम खाना पीना बनाए के रेडी रखे। ठीक है भैया, हम बनाए ले आब। और महतरिया तुम थोड़ा सहूर सिखा अपनी बिटिया का यहाँ। काल से एका शादी तय होइ जाए, बियाह तय होइ जाए तो का सहूर सीखी? कामे धंधा पर कहीं लगायो है? हम तो मारे माया पीरन के नहीं बोली, चलो होइहैं बहिनी आए, बहिनी आए, महतारी आए, बहिनी आए, लेकिन तुम पंचे वही ला के हइये नहीं ना। आदमी साथ रहत है घर मा, अगर आदमी साथ दइ दिए तो पूरा जिंदगी आसानी से बीत जात है। अगर आदमी ना अच्छा मिले तो समझो पूरी जिंदगी बेकार होइ जात। लेकिन सास ससुर नंद मैटर नहीं करत, आदमी अच्छा मिले के चाहिए। आदमी अच्छा तो सब कुछ अच्छा है। देखे भैया बाबू बहिनी होरे, हमका इतना परेशान करती रही सब जनी, हमें नंद और सास मा आदमी देखत देखत परेशान होइगा तो आज बोला। चाहे जौन नई नई पतोह आवे, कहू के घर के बात हुए, टोका टाकी इतना ज्यादा ना करे के चाहिए कि पतोहिया परेशान होइ जाए। और जो पतोह अच्छी मिल जाए तो सास नंद कदर नहीं करती, और जो पतोह खड़ूस मिलत तो सास नंद सीधी रहती हैं। बाकी भैया बहिनी होरे, ये भी परेशान ना करे के चाहिए भाई हमरे हिसाब से। अब पति अच्छा सपोर्ट वाला मिल जाए तो समझो सब जिंदगी अच्छे से पार होइ जात है। तो बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी भाई, कमेंट करके जरूर बतावत जायो। अक्सर इतना सबके घरन में हुआ तो सास नंद ऐसे पीड़ित करे रहती, लेकिन भली भली भाई हमरे मनसवा का जौन अच्छा सबक सिखाइस आज। अगर बहिनी होरी या जौन है कि नाम न लेते पुलिस का, तो शायद डेराबो न करती हमरी सास नंद, लेकिन जब पुलिस का नाम ले लीस कि थाने में बंद करवाई दिया, तब जौन है डेरानी। आप लोगन का वीडियो कैसी लगी भैया बाबू बहिनी होरे? ऐसे ऐसे सब मामला घर में हुआ करत ही। और थोड़ा पतवाहन के बोले के चाहिए, इतना ज्यादा सिधाई ना बने के चाहिए सीधी सादी हमरी तरह, नहीं तो पूरी जिंदगी फिर घुटी घुटी जिए के परत है। तो बाकी भैया बहिनी होरे, आप लोगन में से बहिनी उन में से कहू से या कहानी रिलेट करत हुए तो जरूर कमेंट करके बताएं। बहुत बहिनी ऐसी बेचारी घुट घुट जीती बहिनी बिटिया, वह कहावत ही रहत कि आगे कुआं पीछे खाई कहाँ का जाई, फिर जौन है कि जिंदगी समझो यही तरह चला करत है। आप लोगन का वीडियो कैसी लगी हुए भैया बहिनी होरे, जरूर कमेंट करके बतावत जाए। और जौन नए प्रिय भैया बहिनी हमरे चैनल पर जुड़त हुए तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लीन करें, लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। तब तक के लिए भैया बहनी और दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।